अरे माई रे, पेटवा धुक धुक कइके पिरात है दादा। लइ चल, लइ चल, लइ चल दादा, एम्बुलेंस में चल बैठाओ। दादा, जियरा धकर धकर करत है दादा। लइ चल, लइ चल, नहीं तो मरि जाबे दादा। अब नाहीं रहि पइबे, अब बर्दाश्त से बाहर होइ गए दादा। अरे जुगुर छल्ला बहिनी, अरे रुकी रहो बहिनी, जानित है कि पेट के दर्द होई, अरे वो बहुत बुरा पिरात है, हमहू जानित है, अरे हमरो सथवा कुल होइ चुका है बहिनी, यही नाता अरे चिंता ना करो, रुकी रहो, आवे दे सबका, अरे उन्हें आवे दे झिनकुन बप्पा, कहीं उन्हों पता नहीं कहाँ रह जाते हैं, आ जाए दो। हाँ हाँ बहिनी, ना चिल्लाओ, अरे सबके होत है दादा, सबके ऐसे पीड़ा रहत है, ऐसे पीड़ा ही बहुत झेल चुकन बहिनी, का करबो, अब वो तो होई करी दर्दिया, अब उतना का करबो, जब सुखा भोगे रही तब नाई सोचे रही बहिनी, हाँ। अरे बहिनी, अरे बर्दाश्त से बाहर होत है दादा, अरे अब लइ चलो, नहीं तो हमार पेटवा बहुत धुक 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 कइके पिरात है दादा, अब बर्दाश्त से बाहर होत जात है, का करी दादा, अब नाई रह पइबे, ए बहिनी ललका, अरे बहिनी, लइ चलो, लइ चलो दादा। अरे रुकी रह, रुकी रह, जुगुर छल्ला, काहे के परेशान है दादा, आवत है, रुक जाई, आवत है झिनकुन बप्पा, वहीं रहि गा है, तब काम होइ गा है, थोड़े का काम वाम, तब आवत है झिनकुन बप्पा, आवत है, तब आवे दो, उन्हें तो डायरेक्ट लइ चला जाता है एम्बुलेंस में, काहे परेशान हो? अरे दादा, तू तो और ही दाई के एकदम से जुगुर छल्ले ते नहीं आए एकदम से वैसे है। पहले ई नहीं सोच पावत रहे, जब मजा काटे रहे रतिया महिया, तभी भोगी के एक अपने परे सोचे चाही, हैं? रुकी रहो, आवे दियो, आवत है झिनकुन बप्पा, टंकिया पे रुक गए, ये पान वान खाए लाग गए वो। झिनकुन बप्पा एकदम से दहिजरा पुतवा ही पान एकदम खाए लागत है हमेशा। अरे बड़की अम्मा, हे बड़की अम्मा, हम देखे रहे हुई, बड़के दादा हुई पान खाए लागे रहे टंकी में, तू सही कहा थी, हुई पान खाए लागे रहे। सही रे कलुआ पुतवा, ई निहायत बहिनी, जाओ मोटका बहिनी देखा थे न, अब ये से नहीं सोचे चाही देखा तो, ये जो छल्ला बहिनी के इनको जान जात है तो उन्हें पान भी लगात है। काव कही बहिनी, ये मर्दे से हम परेशान हैं, न तेल लाइस, न कथरी गुदरी कुछ लइके आइस ही, अब कैसे का जुगुर छल्ला बहिनी के हम कुल लेटर वेटर पे कुछ समझ में ना आवत है। हे बड़की अम्मा, हे बड़की अम्मा, हम लेके आए हैं कुल तेल वाला, कुल हम ही लेके आए हैं, देखो बड़की अम्मा, हम लेके आए हैं, कुल कथरी गुदरी हम कुल लाल ला हैं बड़की अम्मा। हे कल्लू बेटा, तब तो अच्छा किया, तो चलो ठीक है। चलो, झिनकुक बप्पो ई पान खाए में माहिर है, माने के पड़ी। नहीं, एकर जुगुर छल्ला के जान जात है, पेटे में तो वो है बच्चा, और ओकरे बाद फिर इन्हें ऐसा नहीं सोचे चाही तई भर। आए, जाओ बहिनी, अरे मोटका बहिनी, ऐसे करे चाही उन्हें। अरे बहिनी, अब रहाई दे इन्हें, अब लइ चला जाए, का करबो, अब आवत हुई है अपन धीरे धीरे, अब का करियो। अरे तो रुक जाओ दादा, आए जाए दो, 2 मिनट के काम है, थोड़े दूर में ही आए जाई है, काहे परेशान हो? अरे बहिनी, अब बर्दाश्त से बाहर होत जात है दादा, पेटवा धुकुर धुकुर कइके पिरात है दादा। लइ चलो, लइ चलो, एम्बुलेंस में बैठाओ दादा, अब नाई रह पाइबे, बर्दाश्त से बाहर होत जात है दादा, होइ जाए बर्दाश्त से बाहर, अब नाई रह पाई। अरे बड़की, बड़की जिज्जी हो, लइ चलो, लइ चलो। अरे लइ चलत है बहिनी, काहे चिल्लात हो? लइ चलत है, रुक जाओ, आवे देते हैं बस इनको बप्पा कहीं आवे दियो। ए भाई, अब आप लोग आ जाइए। क्या कर रही हैं आप लोग? अब यहाँ पर देखिए, एम्बुलेंस कब से खड़ा है यहाँ पर, आप लोगों को दिखाई नहीं दे रहा है? देख, क्योंकि यहाँ पर देखिए, अभी और सारे मरीजों को भी इकट्ठा करना है और आप लोग बैठकर बकवास कर रही हैं। जल्दी करिए, जल्दी आइए। लेव, लेव दादा, हम वो एम्बुलेंस वाले दहिजरा पुतवा के आग लाग गए। अरे रुक जा दहिजरा पुतवा, रुक जा, देखत है कि प्राण जात है, रुक जा, आवत ही, आवत ही, काहे परेशान हो? अरे रुको रहो एम्बुलेंस वाले भैया, अरे बहिनी मोटका ना गरियाओ दादा, नहीं तो अब एम्बुलेंस वाला गुस्साई जाई। का गुस्साई जाई, का गुस्साई जाई? दहिजरा पुतवा देखे नहीं चाही, तब रुक जाई, काहे चिल्लाते इतना? इहो के आग लाग गए का? देखिए भाई, अपना गाली वाली संभाल कर मुंह से निकालिए, ये गाली वाली मुझे नहीं पसंद है, ठीक है? जल्दी जल्दी ले चलिए, मरीजों को और देखना है, समझ में आया कि नहीं कुछ? ले आई था, ले आई है दहिजरा पुतवा, रुका रहो, रुका रहो। चलो, चलो बहिनी, ले चलो, ले चलो, इहो के आग लाग गए दहिजरा पुतवा के, ले चलो। देखो का हुआ थे जुगुर छल्ला बहिनी के, बेटवा हुआ थे कि बिटिया, देखो का हुआ थे। हे बड़की अम्मा, हे बड़की अम्मा, कैसे हुई लाला ई? लेव, लेव का कलुआ दहिजरा पुतवा कहीं एक से एक कर पूछा करत है। आसमानवा में के कूद परी लाला, आई जाई। एकर मतलब हमहू भय रहे तो हमहू आसमानवा में के कूद परे रहन बड़की अम्मा? हाँ, हाँ, कल्लू बेटा, तुहू आसमानवा में के कूद परे रहो। तब के लोग किस रहा बड़की अम्मा? ये तक कलुआ दहिजरा पुतवा, अब चुपाई जा, अब चुपाई जा, अब लइ चले दे, बहुत देर होइ गया अब। लइ चलो बहिनी, अब बर्दाश्त से बाहर होत जात है, अब नाय सही पे इतना दादा दरदिया। चलो बहू, चलो, चलो, अब तोहरे से बस पकड़ के एकदम कर धरे हो। हे बड़की अम्मा, हे बड़की अम्मा, हम लाला खिलाइबे, ठीक है? हाँ, हाँ, कल्लू बेटा, खिलाई लिहो, खिलाई लिहो, चिंता ना करो, ठीक है? तो बहिनी भैया लोग, वीडियो कैसन लगा कमेंट करके बतायो, ठीक है? अब ले जाई हम, देखो जुगुर छल्ला बहिनी के का होत है, बेटवा होत है कि बिटिया। आप लोग रहेंगे अगले वीडियो में देखे मिली, ठीक है? आप लोग जरूर से जरूर चैनल लोग सब्सक्राइब कर दो, नीलू कार्टून चैनल के हैं, ठीक है? और जल्द से जल्द सब्सक्राइब करो, और ठीक है, बाय बाय, आप लोग अपन ख्याल रखियो।